बड़की जिज्जी, ई तोहार लौकिया तो खूब फरा है। अतकी बीवा कहाँ से लेके आए है बड़की जिज्जी? अब खूब लंबा लंबा फरा है, बरिया बनावे लायक। हाँ ललका बहिनी, अब से तो लौकिया हमार फराई है। अरे बुढ़ऊ हमार अटान बनाए के हियो दिनों रात रहत है, तब जाए के ई बचा है, नहीं तो कुछ चोराए ले जाए। मनई चोराए खाए ले जाए, अउ ई जवन कुल सड़वे घूमत है, लिलगहवा ये कुल खाए लेते। तो यही के पाए हमार बुढ़ऊ अटान बनाए के खेतवे में ही रहत है, तब जाए के लौकिया बचा है। अरे तो बड़की जिज्जी, इतना लौकी का करबो? ई कुल तुरत खात नाई हो, बरिया वरिया नाई बनावत हो। बड़ा लौकी फरा है, एको दिन हमहू सब का नाई दिहो कि खाए लियो। अरे दखिनहा बहिनी, अबही हम अपने नाई एको दिन बनायन है। एक दिना ले गयन ना, तब बुढ़ऊ हमार कहिन कि लौक भत्ता बनाए डारो, तो वहै बनायन ना। अब अबही ना हम एको दिन सब्जी बनायन, ना रैतुआ बनायन, ना बरिया बनायन, कुछ अबही नाई हम बनायन। कहिए तो तुही सबका कहाँ देगे बहिनी? अरे बुढ़ऊ हमार रखावत है, अब जहिया कहिए तहिया तोरब तो तुहू का दे देबै। जिज्जी, तोहार लौकिया देख के हमरे बड़ा लालच लागत है। यही मना कहत है कि जो एक लौकी दे देतू, तो ले जातन बरिया बनौतन बढ़िया से, बड़ा मन कहत है खाए। और बड़ा सुंदर सुंदर लंबा लंबा लौकी फरा है। अरे बहिनी ललका, हमार लौकिया ना नजरियाए नहीं, सब किया आई जाए, जो कहूँ नजरियाई जाबो, देबो तो। अरे तोरा तो तुहू का दे देबो, आधा लौकी खाए लिहो। हमार बुढ़ऊ बड़ा मेहनत करत हैं। आ हमरे झिनकू बप्पा परदेस हैं, तब कहत रहे कि अइबे तो ले जाबे, बेच लेबे, चार पैसा मिल जाई भला। बिया बिसार के तना मेहनत से लेके आवत हैं, बोओ, बैठाओ, रखाओ, तब भला 2-4 हजार के अगर लौकी बिकाई जाए तो कुछ थोड़ा थोड़ा हो जाए। जानते ही आजकल के बड़ा महंगाई है सब्जी उब्जी के, तब थोड़ा बहुत बेच लई है तो घर के खर्चा चल जाए बहिनी। आई जाओ बड़की जिज्जी, मने लौकी बेचबो, जात लौकी बेचे जाबो, जे तुहें देखी जे का कही कि हो लौकी फलाने के लाहे बेचे। आई खाए पी डारो बहिनी बड़की जिज्जी, अब टोला मोहल्ला में दे दियो, हमहू सबका सखी सहेलर होई दे दियो, अगर बेचे का जाबो। अरे नाही हो दखिनहा, अतना लौकी हम बोयन है, कम से कम 10-20 का लौकी बोया है, तब अतना लौकी सब हम बांटिन दियाबे, और कितना हमरे खाए लेबे। ज्यादा तो उतना कोई हमरे परिवारे नाई है, ज्यादा हम ना खाए पइबे। अरे हमरे ठो नंद आई ही, अभी खिचड़ी ज्यादा दिन है, पहले से आई के टिक गई ही, का करी? उन्हीं के यहाँ चाहे लागे बनावे खाए में, तो हमरे हमहू बूढ़ा रहन, अब बुढ़ऊ रहे, एक ठो हमरे बिटिया ही बस, हमार मरसेधू परदेसवे रहत है, तो हमरे के खाए लियो उतना कुल? अब बेच लेबे तो भला क्रीम पाउडर भरे मिल जाई। अरे बड़की जिज्जी, तोहार नंद तो अबहीं से आई गई, खिचड़ी अबहीं दूर है। अब आजी से आई के बैठ गई, सुबेरवा वहीं बैठी दुआरा तापत रही, तोहार बूढ़ो रही और तोहार नंद रही। तब हम कहन कि बहिनी खाए आयु, तब कहा थी अबहीं कहाँ खायन, अबहीं हमरे बनबे नाई करा है। तब तोहार बूढ़ा कहिन कि अरे जानत नाई हूँ ललका, हमरे मोटकी जवन ही, वो हमार जब से बिटिया आए, जब से बड़ा हिसका करत ही, हाली से नी खाना नाई बनावत ही कि टाइम से खाना बनाए दिया करे, हमार बिटिया खाए लिया करे। हमरे बिटिया के बड़ी हिसका करत ही, यहार वहार घूमा करी, ना कही लाओ कुछ बढ़िया फुलौरी नीक नीक बनाए बनाए खवाई। सबके नंद आवत ही, भौजाई लोगे जीव जहान दिहा रहत ही। अब हमार बिटिया आई तो हमार मोटकी पतोहिया अतना सोग समान है कि कहियो चटनी भात, कहियो चटनी रोटी यह बनावत ही। ना नीक से दाल सब्जी बनाई, दाल बनाई तो पानी भर दी, ओमन झउआ भर के दाले न देखाई, और सब्जी बनाई तो ओमन नून मिर्चा ढेर कुल भर दी कि खाए न पावे हमार बिटिया। हमार बिटिया ई ना है कि कहियो पेट भर के खाई लिए, आधे पेटे रोजे खात ही। मोटकी हमरे बिटिया का देखे जा रहा थी। सही बड़की जिज्जी, तू सौके खाना वाना नाई बनावत हो। अरे बड़की जिज्जी, तोहरे तो पहिले बड़ा जल्दी बन जात रहा, 7 बजे खाना वाना बन जात रहा। अब कैसे तोहरे दियर होत है? हम तो खैर गबे नाई किहन है तोहरे घरा। अब इन्हीं ललका कहत रही, तोहरे नंद बूढ़ा जन बतवानी तोहनी नहु सुनिन हुई है। बताओ भला, ई हम कुल बनाई बनाई खाओ तो नीक नीक रोजे, और सौकेरे में 7 बजे हमार खाना हो जात है, तब ये दोनों महतारी बिटियो हमार बुराई करत ही आए, हमरे पीठ पूछे। बताओ, अभी खिचड़ी इतना दिन है, अपन आई ही, अपने चार ठो लड़कन के बटोर लेके आई ही। ए ठंडी में हम घरा ना किनवई हैं, ई द्वारा पर तप्ता जलाए ले हैं, वही महतारी बेटिया उनके लड़के बैठा तापा करिहैं। अउ दिन भर उनके लड़के भुखान रहिहैं, कहिहैं मामी हमें खाना दियो, कौनो कही मामी हमें पानी दियो। हमरे एतना बहिनी गुस्सा लागत है कि अब काव कही, कुछ कहि नाय पाई तन हमार नंद हुए, नहीं तो हमार यही मना कहता इन्हें घर से भगाए दी। हाँ, हमार जीव कचान नहात है, ठंडी में है, जाड़ा पाला में है, हमार गोड़ भर सड़ जात है ये पानी दौड़त दौड़त। हरदम उनके लड़के कुछ ना कुछ मांगे करिहैं, लेकिन का करिए, कौनो मेर के करे के परत है। अभी खिचड़ी एतना दिन है, पहले से आए के टिक गई हैं। सही बड़की जिज्जी, अबहीं खिचड़ी नकचाना नाई है, आजी से आए के बैठ गई हैं। और चार ठो लड़कन का बटोर लेके ठंडी में जनते ही कि अपने नाई काम करे मन कहत है, और जब कोई और आ जाता तब और हमरे तो जैसे लागत है। हम तो हमार नंद फोन करे रही, हम कहे ना कि बहिन खिचड़ी के दिन आयो, पहले ना आयो। हाँ, नहीं तो हमरे नंदिया वैसे ही चार ठो लड़कन के बटोर लेके आए पहुँचत ही। हमरे बड़ा रिस लागत है ठंडी पाले में, यहाँ चली उठ उठ के बनाए खवाए। अब वो अकेल जान रहा था, ये बाजी बनाए खाए लो, माज धोए लो, धरा था चिक्कन चिक्कन। अब आए जइहैं कुल लड़के झउआ भर के लेके, तब कोई यहर खाए के बहइहैं, कोई वहर खाए के बहइहैं, चलो यका माजो, चलो वहका माजो। अरे हम तो राम के कही के कचाई गएन है, अतना हमार जियरा कचाई गवा कि अब हम का कही, कहाँ चली जाई इनके कुल के मारे। अब जाए के नाव नाई लेत ही, कहा कि खिचड़ी हो जाई तब जाबे। अब का करी, हम बड़े अड़गम्मे में हन। अब जैसे कौनो चीज देखन नाई ही, कहूँ गई, "हे भौजी, एका बना डारो, हे भौजी, ओका बना डारो।" खाली अडर पाडर दिहा रही हैं, ना कहिहैं कि हमार भौजैया करत ही, लाओ हमहू कराए ली। अब इनके लेहरे परे हैया जाए, ये सब भुखान रहत हैं, हरदम खाना, हरदम खाना। अरे जैसे रोटिया बनाओ तनके घरे में हुर्र हो जात है, मारे को रोटी बनाए धर दी थन, तो तनके घरे में कुल खाए लेत हैं, दलिया सब्जिया नाई पाता तो कुल सुखा लपेट लपेट खाए लेत हैं। ये सब दलिद्दर हैं ये कुल मिला। हाँ, अब तो जैसे सरभक्खी लाग है, कुल मिला आए हैं, ये ढोए ढोए खात हैं कि हमार तो जियरा कचाई के खाना बनावत बनावत। अरे बड़की जिज्जी, तोहरे सबके नंद ही तो तोहरे से जानत हो, हमरे तो नंदिये नहीं, हम का जानी। आई ललका बहिनी, जेकरे नंद नाई ही तेही के नीक है। हाँ, नहीं तो कम से कम खइहस तो नाई रहत है। छोटकी ननदी के बोली ना सहाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। छोटकी ननदी के बोली ना सहाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। जब हम झारी बार हमरे ननदी सुनावई बात, जब हम झारी बार हमरे ननदी सुनावई बात, उनके एक बोलिया ना सहाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। छोटकी ननदी के बोली ना सहाई पिया, होई जाई। आई जाओ जिज्जी, तहार ना, तहार सिंगार उंगार निहारत ही, मने यह कुल हुए चाही। अरे ललका बहिनी, का करी, हमार नंद हमें कचुआए डारिन। अरे हम तहे सिंगार उंगार करी तो देखे जरि जात ही देख के। एक टाइम के सामने हम बार बार झारे नाय बैठे थन। कुचरी ऐसे सुन के बार है, और हमारे बड़े बड़े बार है, देख के इनके सहार ना है। बोली बोले लागत ही, पारसी सुनावे लागत ही। का करें, कब्बो खानदानी में इतना बड़ा बड़ा बार रहबे नहीं करा। अब हमार बड़े बड़े बार हियाँ करिहाए लेके झूलत है, अरे देख के इनके बर्दाश्त नाई होत है। अरे जिज्जी, तोहार तो मनो नंदिये से परेशान न हथी। अरे हम तो अपने बूढ़े से परेशान ही थे। हमार बूढ़े के बिसेड़ी सुनावा करते, के बात बोला करते, हमरे बूढ़े से हम कचान रही थे। अच्छा हे ललका दखिनहा, अब बहुत होइगा गौनई, अब टहराई घुमाई, अब चलो घरे सभे। चलो हमरे साथे सभे चलो, नहीं तो हमार लगे कहूँ कोई चुरा ले, तोहर सबके नियत है बहुत खराब। चलो हमरे साथे, चलो अपने अपने घरे सभे, चलो हम खाना वाना बनाई। हाँ। अरे बड़की जिज्जी, हमरे सबके ऊपर तुहैं नाई विश्वास है, चलो तोहरे सथवे चली थन, तहार लौकी न चोराए ले जावे हम। ई मोटका कब तक रखइहैं, कहियो न कहियो चोराए तो लेबे करब, हमरे निगाहे में गड़ गए इनके लौकी। हमारे यूट्यूब फैमिली, अगर ये ललका दखिनहा हमार लौकी चोराए हैं, तो भैया आप लोग हमें जरूर से बतायो, तब इन्हें सबका हम बल भर कूटब। अब भैया, अब हम चलिथन घरे खाना पानी बनावे, ठीक है?